ई का कहत ह भइया हो, हमरे बूत धरा है इत्ते बड़े परिवार का बनाए खवावे का। आ खइया के बियान हो, हमरे हाथ गोड़ हमार चलत है, अब ये बुढ़ापे में हम खाब बनउबे, हैं? अब मेहनन का का कहि देई हम कि तनी ढंग के बनाए लेवा करा। हमरे समझेन में नाय आवत कि तू का खावा चाहत है, एनहन का नाय बनाए पउती। हाँ, नहीं तो बहुत परेशान होइ गई। अब तोहार हम बियाह कइ दी, तोहार मेहरारू आवे, तू का आपन बनवे खवावे। हाँ, देख ला अम्मा, भागे जात हाँ, थरिया और उल्टा बहाए देहे अंगना में, पूरे घर में खाब छितराए गई, कौनो लीला आ इनके। तू तो खाई हू, कौन खराब रहा खबवा? हमरे लिए तो ठीक है, काहे से हम बूढ़ आदमी ज्यादा मर मसाला नाई पसंद करी, लेकिन तनी जवानन का मन के बनावा करा। मानी ला हम दालिन से खाई लेब, सब्जी फब्जी तो नीक बनाए देवा करा, एक आध चीज तो चटक मटक बनावत जा करा। गोहूँ के रोटी राखी के पैतन कहि के धरे हा दूनो जनी, मटिया मेट के हा, हैं? आजकल के बेटहने सब बहरे खाए के शौकीन होत है, होटल जैसा खाना घर मा चाहत है। काथक भगवान तोहरे सबके सहूरे न दे। यह खबो हमरे सब हम बनावत ही रहन, अंगुरी चाटी चाटी सब खात रहे, और तोहरे सबके दीदा ही नाई लागत खाब बनावे में। ए अम्मा, दीदा लागे वाली बात ही ना है, नखड़वा कुछ ज्यादा है। अब इतना नखड़ा नाई देखावे के चाही जितना भइया देखावत हैं। यहू दुई भाई तो खाए के गए, केहू जने चूसे पून आए के हैं। यही ज्यादा इनका स्वाद के जरूरत यह है, हाँ नहीं तो एक्को दिन पेट ठीक नाई रहत है, हगहगी मचाए रहत है। और खइहे बिल्कुल मिर्चे मसाला। तू खायू, बप्पा खाए, यहू दुई भाई खाए, केहू का नाई खराब लाग, लड़के खाए, इन्हीं के मार नखड़ा चढ़ा है। एक बात बतावा, जब चूल्हा पर रोटी बनत है, तो तनी मनी कहूँ तो राखी लागिन जाए, तुहू खायू एक रोटिया में राखी रही। इन्हीं का कुल देखात है, करिया करिया जारे भूंजे है। ये इन्हीं से दुश्मनी हमरे सब का है, फालतू का। अब तो पानी सर से ऊपर होत है, इनके बियाह गवन कइ दे, इनके नखरा हमरे सबके बस के नाई ना। हाँ, हाँ, भारी परत ही ना तोहरे सबके ऊपर, इनके बियाह कइ द्या, इनके बियाह कइ द्या। हाँ, नहीं तो जब देखा जब ये सभे उल्टा सीधा खाना बनावत ही, जौने दिन भात खाए के मन कहे, वह दिन रोटी थाप के धइ दिहे, जौने दिन रोटी खाए के मन रहे, वह दिन भात कइ के धइ दिहे। एक बात सुनी ला भइया, तोहरे मन में हम सब घुसरी ना ही, तोहर कब का मन कहता है। तू हमरे सबका बताई सकत है कि आज ई बनाई ला, अपने मन से बनाई थी, और जवन घर में रहत वह बनाई थी। जब सब्जी रहत तो सब्जी बनत, जब दाल रहत तो दाल बनत है। घर के मेहररुअन का चारी चीर देखे के होत है, और बजट धरे के परत है। कोई आए गए का का कइ दे, ओकरे सामने के का दई दे, को का खाए ले, हर चीज देख के खाब बनावे के परत है। और तोहार सबके तो कब्बो ना हेड़हा जुड़ाए वाला है, चाहे अपन प्राण निकाल के धई देबे, तोहरे सबे कब्बो ना कहते कि ढंग के काम किहे हो। अब देख ला अम्मा, कितनी जबान चल रही है। कपड़ा तक केहू जनी ढंग से ना धोती, प्रेस तक कोई ढंग के ना कर पाउती। कौनो सहूरवा है, केवल जबनिये चलावत जात हूँ। जब हमरे सबके कीन कौनो टहली मन के हइये ना है ना, तो हमरे सबसे टहलिया करवावत है काहे? कपड़ा धोबिस धोवाइला और खाब जा होटल में बनाए के खा जा, या अम्मा से बनवाए ला अपने हिस्सा का। हम सब और कुल घर के बनाए लेब। पूरे घर का नाई दिक्कत ही, तुहिन का ज्यादा दिक्कत ही। हाँ, नहीं तो करबो करा, सुनबो करा। यहाँ है, जे ज्यादा बरत बुतात है ना, वो बहुत जल्दी बुझाबो करत है। हाँ, आवे दे मेहररुआ का, तब देखब केतना डरामा देखावत है। भौजइयन पर बहुत नखरा तूरे है। जवन कहिए इनके मन के भी करी, इनका बनाई खवाई, कपड़ा लत्ता धुआई के प्रेस कई के दी, जूता जोराब, ऊपर से चार झाड़ सुनी। अपने अपने मर्दे का तो हम कब्बो सुनइन के ना मिला। यही मार नखरा मारे यहाँ। वह तो हाल यह है, ना करत होई तो पता चल जा, गउँवा में देख आवा घूम टहर के, के के भौजाई इतना करत यहाँ अपने देवरे के लिए, जितना हमरे सब करी थी। हमारे मर्दे कभो टाइम को टाइम काम नाई करौते, कभो आधी रात कह दिहे पकौड़ी खाब, कभो भिनौखा कह दिहे ई खाब, जुड़ते जुट जात जाई थी। इनके तनको नेकी एहसान नहीं, जब देखा जब हमरे सब पता पता तूरे रहत हैं। ए बहिनी, घर में रहबू त करे का परे। अब अबहीं उनके बियाहवा ना भा है जब तक, तब तक तोहरन सबका जिम्मा है। और अपने काम में सुधार करा कि उनके मन का भावे। काहे कपड़ा नीक ना धोवत जातू, काहे जूता जुराब नीक ना धोवत जातू, खाब काहे मन का ना बनावत जातू। मर मसाला, सब्जी, तेल, नून में कौनो कमी करत होई तब बतावा। कुल सामान मंगाए के हम धरी थी, तो का खराब बनावे खातिर? कब्बो कहा तू गरम मसाला जुरते दौड़ के दुकान से मंगाई थी, कहबू सब्जी मसाला, उ कवन कमी किहे ही रसोईवा में हम, जौन तोहार सबके खबवा खराब बनत है। सही कहा दिया अम्मा तू, कमी नाय किहा, लेकिन चार मनई खावे मा और 10 मनई खावे मा फर्क हो जात है। चार ठो लड़िका है घर मा, दिन भर उनका खाना पानी चाही। बड़े परिवार मा लुटपुट नाय बन पावत, तनी पानी पातर होत है, लेकिन ई नाय ना कि स्वाद खराब है। आज तक कोई कोई हमरे बनाए खावे का कमी नाहीं काढ़ पावा, लेकिन जवन कुछ कहा माई पूत ठीक है यहाँ सब। अब बियाह गवन कइ दा इनका, आवे देवरानी, चाहे इनका नीक बनाए खवावे चाहे खराब, हम सब छुट्टी पाई। कचाए गया है ना सब जनी, कइ कइ के खवाए खवाए के। अरे बियाहवा तय हुआ तय है, होइ जाए बहुत जल्दी, ज्यादा ना भारू करा बेटौना क हमरे, तनी नीक के लड़की मिले तब्बे करबे। काहे कचाए जाब अम्मा? जब 10 मनई के करत ही, खवावत ही, तो नाई कचाती ही, एक्के जन से काहे कचाए जाब? केहू केहू से कचात ना है, लोग ओका कचवावत हैं। हमें भाई नाई पसंद है तो हम कहि देन, बात खतम। ए भइया, अबहीं बोलि लेत हा, यह सब याद राख्या, मेहररुओ का आए प बोल्या, तब तो हम जानब कि तोहें नाई नीक लागत, और तब तुहें बोले ना दियब हम, देख लेहा। हाँ, हाँ, ठीक है, कौनो उनका डेर परी रहे हमें। अच्छा बेटवा, जा चार खवर नीक बेकार जौन है खाई लेव, घर खीर तो बाहर खीर, बहरे ना मिले कुछ लाल, जा खाई लेव। चला ठीक है माई, जाइत है, तू कहत ही तो खाइन लेइत ही। जा बड़की जीजी, तू दई दा, हम तो ना जाबे। ये हमरे ऊपर बहाई के थरिया चले हैं, उ तो बच के ना हमरे मुँहे कुल पर जात है। चला भइया, अबे नदान है, तू खामखा रिसियाई गऊ, अबे उनके बुद्धि नाई है। सबका नदान आपन औलाद लागत है, बुढ़ापे तक का माई बाप के आगे चाहे लड़का बुढ़वा हो जाए, नदाने लागत है। हाँ नहीं तो, ई कौन सहूर है, बड़ी भौजाई है, कौनो कदर ही नाई ना। जब मर्जी जब बेइज्जती कई देत हैं, जब मर्जी जब थरिया बहा दे, खाए में, कपड़ा में, सब में कमी काढ़त हैं। ई कौनो सहूर ना है। आए दुल्हनिया तब देखब ये कितनी कमी काढ़त हैं। रिसियान रहा बहिनी, हम का करी, हम उनहु से कचान ही, तुहू से कचान ही। कई देई बियाहवा, छुट्टी पाई हमहू यह रोज रोज का चिक चिक बाजी से। 6 महीने बाद। ए दखिनहिया, हमें रतिया इतना मजा आए ना, जब देवरनिया चहेटिस ना देवर जी का, हम तो कहिन ये आज कहूँ मुत्ती न कह मारे पैंटे में, है नहीं तो। अब मजा आवत है, जैसे हमरे सबे 8 साल रोए रोए काटे रहे ना इनके दहिजरू कारण। अब पता लागत है, मेहररुआ इनका खूब नीक सबक सिखाए है, बोली ना फूटत इनके। ए जीजी, हमरे ना औंघई लागत रही, तो जब जोर से अवजिया आए रसोईवा कोरिया से, हम कहेन कि का होइगा, एका कहूँ बीछी कुछी तो नाय मारी दिहिस, कुछ इतना जोर चहेटिस चिल्लानी, तो निकर के खड़ी भएन अंगनवा मा। कल्लुआ कहा, "चाची चिल्लानी, चाची चिल्लानी।" हम सोचन का ऐसा मामला मोर जिज्जी, लेकिन जब सामने देखेन देवर जी के बोलती बंद, अरे हम कहेन हमार तो दिन लौटि आवा, हाँ नहीं तो। हे जीजी चुप रहा, आवत हैं, नहीं फिर उन पर ना जोर चलते, हमरे सब पर बहुत जोर चला है। का होइगा भैया, केस मुँह लटकाए के बैठा है? ए, काहे पूछा तू बड़के जिज्जी, अब चाहे लटकावे चाहे खुश रहे, हमें का सबका का मतलब, हम सब पाएन छुट्टी, हम सब खुश राखे के कोशिश करत रहेन, तब ये खुश से ना रहे, तो अब तो सब इनका वैसन दुखी के हैं। चुप रहा भौजी, जरे पर नमक नाई डारे के चाही। हे निमहोर काटू छिंदी गाड़ू, थरिया भर के छोड़ के काहे चला आया? तोहर इतनी मजा, सबेरे से मर गयन 4 बजे से उठ के, अखैया भर खाब बनावत बनावत, सुअरी के बियान अहा अखैया भर पलवार, सबके लिए बनाए ना, अब थरिया थरिया भर के चला आवा छोड़ के, चली ओका कांची कुची गाय वारुक देई, कौनो पागली है पूरा दिना बनौबे, आटे ना, परिवार भर का आटे ना, जौने में थरिया भर के खाब छोड़ के आया हा। हाँ, नहीं तो जवन कपड़ा धोए प्रेस के धरे रहबे, वाका नाई मरते उछिन धोते पहिराथे। चले यहाँ सूट बूट दूसर गांठ के चल देथे। हाँ, नहीं तो काहे खबा छोड़े हा? ओ हमरे भूख ना रही ना, जतनी भूख रही उतरा खाए लेहन, अब भूख ना आए ना। का होइगा दुलहिन, काहे रिसियात यहाँ? पूछा ही नहीं दहिजर पूत से, का नाय होइगा? पागल समझ ले यहाँ कुल घर हमका, हाँ नहीं तो। बने बने धरी थरिया थरिया छोड़े, इनके छोड़े खातिर बनाए नहीं हम। हाँ, हम मीच माछी भिन भिना फिर हम चली खाए के सिर जी। का समझे हैं ये हमें? नौकरानी ओकरानी का है घर का? काहे छोड़ दे बेटवा, काहे नाय खाया? हमें नाय नीक लागत रहा। हाँ। तोहरे बनाए पा तो दुलहिन केवल खबवा छोड़िन के चले आए। अपने भौजाई हरे के तो ऊपर थरिया बहाए देत रहे हैं। हाँ, नहीं तो उनका आदत या, उनका तू अबहीं ना कंट्रोल कर पाबू, धीरे धीरे समझ जइहैं। जेकरे फेंकत रही, ओकरे फेंकत रही, हमरे सामने फेंके ना, तो इनका हम घाटे के पानी पिया देबे, समझे का हमका? हर घड़ी ये नौकरवन तीना हम लाग रही, करत धरत रही। रही है। और ये यहाँ फेंक फेंक के चल रहे छोड़ छाड़ के। ई के सिखाइस इनका? कितना गंदा संस्कार है। ऐसा मर्द, अनाज का तू फेंकता ना, जो तुका एक दिन फेंक के खाए का ना अटे। ये लिए हम बोली थी। जाए दा दुलहिन, आगे से ना करिहैं, गुस्सा ना हुआ। पहिले उठ के चले, वका पेले, तब आवे। ना यही लाओ इनके मुड़वा पर डार के थरिवा हम, फिर गांव भर में तमाशा हुए। इनका बहुत झेल लेन चुंडाहू का 6 महीना हम। अम्मा, हमें ना नीक लागत है, हम कैसे खाई ली? जाए दा, ओका धई दा, हम खाई लेबे, जा ढाँक दा। आवत यही हम नहाई के खाई लेबे हम ओका, तू ना खाओ। हाँ, तो ओका चाहे तू खाबू, चाहे तोर बेटवा खाए, हम नाय खाए वाली है। 2-3 दिन से हम सिरजत यही, जब देखित खाब छोड़ दई है, जब देखा कमी काढ़ दई है, कपड़ा में कमी काढ़ दई। ई कवन बात याटे? तू तो लाइके रुपया कम देत है, तो हम नाय कहित कम दे है, इतने में कैसे चले हमार काम? और तू हमरे बनाए के कमाम कमी काढ़त है, है नहीं तो? होश में रहे, ना बताए देत ही, हमसे बुरा कोई होए ना। कहा जात है ना, गम के पूत अगम होत है। हमरे सब तो भैया बर्दाश्त कइले हन, दूसरे के मेहरारू रहन। अब देख लियो, तोहार आपन का गति करत है, हैं नहीं तो। यह समझावत रहन कि भैया हो, धीरे धीरे आदत डारि ला, काहे से कि चाहे जे बर्दाश्त कइले, महतारी, बहिन, एक बार का भौजाई, मेहरारू के साथे बहुत परफेक्शन से रहइ के परत है। हाँ, नहीं तो मारी तोहरे जबनिया ताला लगवाए दी। अब एको बार ना चिल्लाना कि हम ना खाबे, हमें ना नीक लागत है। ऐ जो तोहका ना नीक लाग रहा तो फेंक दिया ते उठाए के थरीवा। हमरे ऊपर तो दसियों बार फेंक चुक्या है ना, याद करा, दलिया कटोरिया फेंके रहे, हमरे मुँह छिटिया परी रही, जरि गा रहा, बहुत दिन तक दाग पड़ा रहा हमरे, हैं नहीं तो। कहाँ चली गई मर्दानगिया, जवन हमरे सबसे देखावत रहा। अब तो माई भी बहुत धीम आवाज में मी मी, "जाए द दुलहिन, जाए द दुलहिन।" हमरे सबका तो जिंदगी में ना कहीं जाए द दुलहिन, दुलहिन शब्द ना रहा। यह कहाँ है कि करबू ना तो जाबू कहाँ? हमार सबके मजबूरी रही भैया, कहाँ चली जाई आपन मर्द और लड़िका छोड़ के? काहे बड़की जिज्जी? ए बहिनी दखिनहा, हम तो सोचे ना रहन कि देवरनिया आए, इनका यह मेर बटोर के रखे। हैं, नहीं तो ना 2-4 साल पहिले बियाहवा कइले होइत, केतना तो रोए रोए गुजारा करत गएन हम सब। हैं, नहीं तो सही कहा गा है, जे केहू दूसरे के आँखी में आंसू दे रहे तो करे माए जवन केहरा उ लौट के आवत है, चार हाथ बल्कि बढ़ के आवत है। हैं, नहीं तो। ए बहिनी, तोहरे सबे के कहा आगी में पानी डारे के, तोहरे सब घीव डारत या, हैं, नहीं तो और सुलगावत या। ई कौनो बात ही हुआ है? बेचारा दुखी है तो तोका सबका दुख बांटे चाही, तो तू सब ताना उलहना देम बाजी है। ए अम्मा, ताना देत है, जौन हमरे सब पर बीती है, वाका बतावत है। अरे, हम तो यह कही थी, आज देवर जी के गुस्सवा काहे गायब भा? काहे ना चिल्लाने, "अम्मा, हम तो ना खात ही, आज से बहरे खाबे, कपड़ा धोआबे, धोआए के प्रेस करइबे"? का होइगा? बोले चाही ना। आजे बोले चुंडाहू, मुंडाहू, दैजरू, भवानी कटऊ, का जनी काव काव कहि के तो गए। हियाँ भैया भैया कहत जबान खियात रही, तब्बो प्यार से कब्भो नाई बोले। हाँ भौजी, आज हम्मे अपने गलती का एहसास होइगा। आज हम समझ गए कि तोहरे सबका केतना बुरा लागत रही होए हमार बात। आज हमार भरी महफिल में बेइज्जती कर रही है मेहरारू, और हम बर्दाश्त कर रहा हन। तोहरे सबका भैया लोग कुछ ना कहे, लेकिन हम बहुत सताएन। और सही कहा गया है कि अगर केहू का सतौबे तो भगवान तोहू का सतइहें। वह बात यह है। का बताई भौजी, आज हम शर्मिंदा होइगा ही अपने स्थिति पर। हम्मे नाई पता रहा कि सब सूद ब्याज मूलधन के साथे जुड़ के आए। हम्मे तो अब चक्रवृद्धि ब्याज मिलता है, जवन केहे रहन ओके। सही कहा गा है, भौजाई के राज में शासन करे वाले देवर अक्सर मेहरारू के राज में भीगी बिल्ली बन जात हैं। हाँ, अब समझ में आइगा ना। जब तक जाता है ना पीछे हाथ ना, तब तक नाई होस आवत केहू का। अब आए गया झंडा के नीचे, ऐसे हमरे सबके जियरा पर बीतत रही जब लड़ात रहा तू तो। सही कहा गा है, भौजाई के राज में ना जौन बहुत ज्यादा नखरा बघारत हैं सब लोग, देवर लोग है, खाना मा, पानी मा, पहिरे मा, ओढ़े मा, तो मेहरारू के राज में अक्सर बोलती उनके बंद हो जात है। हमरे देवर बहुत तपे, खाब ले ले गली गली मोहल्ला कूचा तक दिखाए सबका कि देखा हमार भौजी काहे का केस खराब खाब बनाए है, रोटी जरी है, भात जरा है। अब आज बेचारे जरी रोटी चुप्पे खाए ना खाए, छोड़ आवे तो दुआरे गारी पावत हैं। हाँ, नहीं तो। तो जेकरे जेकरे भौजाई कई के देत होइहैं ना भैया लोग, शिक्षा लइ ला यह वीडियो से। हाँ, नहीं तो भौजाई पर तपे ना, नहीं जब मेहरारू तपे तो होश में आ जाबे। हमार तोहर बाजी लागी देवरवा, हमार तोहर बाजी लागी देवरवा। ओ पहली बाजी दुअरवा पे लागी, तोहार गुल्ली मोरा डंडा देवरवा, तोहार गुल्ली मोरा डंडा देवरवा। हमार तोहर बाजी लागी देवरवा, हमार तोहर बाजी लागी देवरवा। ओ पहली ओ दूसरी बाजी रसोईवा में लागी, तोहार चकला मोरा बेलन देवरवा। हमार तोहर बाजी लागी देवरवा। हमार तोहर बाजी लागी भौजैया, हमार तोहर बाजी लागी भौजैया, और तू जीतियो हम हारेन भौजैया, अरे तू जीतियो मैं हारेन भौजैया। चला भैया लोग, बतावत जाए कि हमार बात सही है कि ना, और कमेंट और लाइक जरूर करा करा। वीडियो देख के निकल लेते हैं, लाइक कमेंट ना करत जाते।